बहुत तेज से दर्द हो रहा है, बहुत तेज से दर्द हो रहा है ललका चाची, बहुत जोर से दर्द हो रहा है। अरे दुलहिन, रोवा ना, रोवा ना दुलहिन, बस राम राम करा, भगवान का नाम लिया दुलहिन। हे दुलहिन, हे ऊपर क ससिया ना खींचा दुलहिन, जतने रोबू ना ऊपर क ससिया खींचबू उतने जौन है लड़कवा ऊपर क चढ़ जाए बहिनी। बहिनी, नीचवा क ससिया छोड़ा, तरा क ससिया छोड़ा बहिनी। अरे रो मत, रो मत बेटा, बस अभी हो जाएगा, थोड़ा बहुत दर्द सबको होता है। आप लंबी लंबी सांस खींचिए, नीचे खींचिए, नीचे को छोड़िए और जो है बस, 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 बस बेटा, बस थोड़ी देर और बस। अभी मैं इंजेक्शन दे दी हूँ, अभी हो जाएगा, ग्लूकोज भी लगा दिया है, बस अभी हो जाएगा बेटा, रोते नहीं है, रोते नहीं है। अरे दुलहिन, ना रोवा दुलहिन, ज्यादा रोबू तो अब्बे फिर डॉक्टरनिया चीर फाड़ कइ दे दुलहिन, ना रोवा। अरे मम्मी जी, क्या करूं मम्मी जी, नीचे को सांस जा ही नहीं रहा है। आ, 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 आ। बस दुलहिन, बस, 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 तनिका और ताकत भरा दुलहिन, बस अब्बे जान लिया, बस पहली पीर चली गई, अब्बे दूसरी तीसरी पीरिया में अब्बे होई जाए दुलहिन, तिनची और जोरवा भरा दुलहिन। ललका चाची जी, आप इनका थोड़ा सा पेट दबाते रहिए नीचे को, और मैं भी ताकत लगाती हूँ, और अभी बस थोड़ी देर में इनकी डिलीवरी हो जाएगी। अब ना बचब, अब नहीं बचूंगी मम्मी जी, ललका चाची, अब नहीं बचूंगी। बस, बस बेटा, अब नहीं रोते, हो गया, हो गया बाबू, हो गया। अरे जीजी, होई गा, होई गा जीजी, होई गा केदारवा, अरे बड़की जीजी, बधाई हो। लीजिए, आपका बेबी हो गया और बिल्कुल ही स्वस्थ है। अब आप इसको जो है किसी तौलिया या कपड़े में इसको अच्छे से लपेट लीजिए, क्योंकि बहुत ही ठंडी है। अरे जीजी, कितना सुंदर है तोहार नतिवा, बहुत सुंदर है जीजी, एकदम पतोहिया क परा है। अरे ना रोवे हमार सुग्गू मुग्गू, ना रोवे, ना रोवे हमार सुग्गू मुग्गू, इतना सुंदर हमार नतिवा, हमार बेटौना। लिया जिज्जी, तू लइ लिया कोरवा मा, छपटा उपटा लिया तो रोवत हैं, इनका तनका रुई क फाहा वाहा दूध चला पियावा तो, नाहीं तो ऐसे ट्याँ, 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 ट्याँ चिल्लावा करिहैं। हाँ ललकी, लाव, लाव, लाव बहिनी, लाव, आज हम बहुत खुश होइ गएन बहिनी, गदगद होइ गएन। अब ना रोवा हे दुलहिन हे, अब ना रोवा जानिउ। तोहार लड़िका बहुत सुंदर है, एकदम स्वस्थ है, रोवा गावा ना, बस अब तुमका देखा, 2 दिन बाद छुट्टी दे देइहैं हॉस्पिटलवा से। हाँ, हाँ, आप लोग घबराइए नहीं और इनको कह दीजिए अब मत रोए, नहीं तो इनका सिर उर चढ़ जाएगा। और सरसों का तेल ओल इनके सिर पे रख दीजिए, थोड़ा सा इनका सर वर दबा दीजिए। बाकी इनको हल्की सी दाल पतली सी और जो है रोटी वो खिला सकती हैं आप। और 2 दिन बाद जो है मैं इनकी छुट्टी कर दूंगी। ठीक है डॉक्टरनी साहब, ठीक है, कौनो बात ही नाहीं ना। हमारे पतोहिया निमुखिया नॉर्मल डिलीवरिया होइ गए हमरे पतोहिया के, बस और का चाही। हमारे बहिनी के चीर फार नाही भवा, बड़ी डर लागत रही। हाँ, ले, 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 हमार नतिवा, ले, हमार सुग्गू मुग्गू, एकदम हमरे बेटौने के परा बा, केतना गोर गोर बा रे ललकी। आमा सुग्गू मुग्गू, आमा बाबू। चलिए, अब आप लोगों को बधाई हो, और आप लोग जो है भाई मिठाई उठाई मंगाइए, कुछ हमें भी भाई नगद नारायण मिलेगा कि नहीं, हमारा भी तो कुछ बनता है। देखिए, आप लोगों ने कहा था ना कि नॉर्मल डिलीवरी का प्रयास करिएगा, मैंने इनकी नॉर्मल डिलीवरी करवा दी है, तो भाई मुझे भी कुछ तो नेग नेछू चाहिए ही ना, हमारा भी तो बनता है। अरे हाँ, हाँ, डॉक्टरनी साहब, काहे न देबै, जवन तू कहबू, वहै देबै, तुहे हम सोने के झुमका गड़उबै, ओके चिंता न करा, हमार नाती, हमार पतोह एकदम स्वस्थ बा, और हमें काव चाही, जानिउ, एसे ज्यादा हमें कुच्छू नाहीं चाही। मेरे बहिनी के ऑपरेशन फपरेशन नाहीं भवा, बस हम बहुत खुश हई, हमार नतिवा हमरे लगे बा, हमार पतोहिया हमरे लगे बा। हाँ, माई सुग्गू मुग्गू। जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो कैसा लगा जरूर बताइएगा कमेंट बॉक्स में लिख के, और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए। और हाँ दोस्तों, वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा अपने रिश्ते और नातेदारी में शेयर करिए। तो आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी।